लेकिन हमरे घरे के नियम कभो न बदले। अरे बुढ़ऊ, सुनत हा? आज रकेशवा आपन मेहरारू लाए शहर से। ए जी, हमरे बहुत तेज पियास लागी है। देखा कतौ दुकान उकान हो तो हमका पानी बोतल खरीद के दे दे। दुकान उकान तो नहीं देखाती है, चला आगे देखी तो तिरहवा पर रही एक दुकान। पियास के मारे गटई हमार सुखाए जाती है, अब हम चल उल ना पउबे। नहीं, तनिक अउ चला, देखा अगवा दुकान बा एक चौराहवा पर। उतना दूर से तो चलावत है, तनिक दूर, तनिक दूर कइसे? वह देखा, उज्जर उज्जर घर देखाता है ना? चला दुकानी पहुँचब, बेचे देब पनियो और खाऊ भी ना कुछ बेचे देब। ए, तहा लग गए तो हम जीत गए। ये ला, ये ला। हम ना देब भाई। ये बेईमानी खेलता तो, ये हम ना देब। ये ला ना। नहीं, हम ना देब। ये ला, ये ला, ये ला। हमारे गोली दे दे नहीं, एक के झापा मुँह दे बैठी। गोली दे भाई। हम ना खेलब फिर। मार दे, मार दे। नहीं, पहले हमार गोली दे तो। पहले हमार गोली दे तो। ले, मार दे। ले अपन गोली। तो पास एक रही थे। चल, चला मारा। कहाँ गए? नहीं लगता है, हम जीत गए, जा। जौन काजर लगा के आया, अबे बेईमानी करबे त पूरा गोली लेके भाग जा। न, हम कहाँ बेईमानी करत बाटे? ये करिया करत बा बेईमानी। का? हम कहाँ करे बेईमानी है? ये करिया हमार गोली छोड़ ले बाटे। ये देखा, हमारे पास एक गोली बची बा, दू ठो लेबा, हमार गोली जीता है। देखा वैसे। दे। दे हमार गोली। हाँ, तुम्हारा दोस्त है। नहीं, चल, नान भरे क्या ने गोली खेले? जा यहाँ जा तू। आवा, आवा, जल्दी, जल्दी, जल्दी। अरे यार, ननकउआ रे इतना बड़ा बड़ा होइ गए। ऐसे हमहू गदेला रहे तो गोली खेलत रहे हो। ए, भैया आए गए, भैया आए गए। नमस्ते भैया। खुश रहा, खुश रहा। नमस्ते भाभी। भैया, चिज्जिया लाए बाटे नहीं हमका? नहीं, हम तो तोरे बिना कुछ नहीं लेके आए। हम लाए हैं भैया। लाए भाभी? हाँ, हम लाए। फिर तू जा भैया, भाभी चल जा। चल, चल भाभी। चल। पड़वा है, ससुर हो गया है, यहाँ पे गोली खेलत है। मार दे, मूत मरबे तू। चल घरे। कहो। हाँ भैया। खेती बाड़ी ध्यान तो नहीं देते का? दीत है। हमका तो लागत है माई अकेले परेशान रहत है, तू सब ये पड़वा हो जा है, ये गोली खेलत रहत है बेटी। बाबू। अरे, आइ गया भैया। ननकवा? हाँ भैया। ले घर में है। भौजी भेज दे। बाबू पा लागी। बना रहा भैया। बाबू पा लागी। हाँ भैया, बना रहा, सब केहू जहाँ रहा, खुशी रहा। बहन उठियावा, थकी मानी होबू, जा घरे में आराम करा। हाँ बाबू। और बेटवा, शहर में रहा भले? हाँ, सब ठीक रहन। और ये सब गाँव देश ठीक बा? सब एकदम मस्त। कहा थे बाबू, राम पदारस के बाबू कैसे मर गए? हे, हे, ओ भैया, हमका पता बा कैसे मरन है। कैसे मरन है? रतिया में 3 बजे पादेन है, फिर मर गए। तक, यही सब कोनो बात ना बाटे। हाँ, वो तो हम जब रहे तबे बीमार रहे। हाँ, ऐसे मर गए, नहीं का पता नहीं का, का पता रहता है। चला ठीक है, बहुत अनुवादी हो गया। जब हम आए देखे वो गोली खेलत रहा, पड़वा हो गया है, तो मरते डरते हैं। भैया, लागत है अनुवादी बाप तो बहुत है। मारे हैं। हेलो। अरे बेटवा, ये बड़ा ऐबी हो गया है। हाँ, ऐबी तो हो गया है। ए ननकवा, यहाँ आओ। हाँ, हाँ भैया। का भा? कहाँ थे, कहाँ था बाबू, बहुत ऐबी हो गया है। पढ़े लिखे जाता कि नहीं? अबे तो हम बाबू के पूरी बात बताए नहीं बाटे। का भा? रोज डेली बाबू खटिया मूत देती, कहिया जा कथरी धोए आओ। बुआ वहाँ बुढ़ाई गया है, इनके सहूर नहीं भा। बतावा, गदेलस कथरी धोआवत है, तो का करे? माई नहीं देखाती है, काफी देर से आए हैं, देखत है। माई गए हैं खेते। ए ननकऊ। हाँ, हाँ भैया। जा माई बुला लावा। जा माई बुला के लावा जल्दी। ठीक बा, जात बाटी। जा तू आराम आराम करा। हाँ। थका उका हो गया। ट्रेन पे बहुत भीड़ रही ही, जाता है। हमरे भैया ढेर दिन होइ गया देखे, आयन कि नाही। ए माई। का भा बेटवा? भैया आइ गए। भैया आइ गए? हाँ। बोलाए थे का? हाँ, हाँ, चला। चला। चला माई। और लावे के परे, तू बाछी पी ल्या। और आज हमार पट्टीदरवो आवत है, उनके बेटौना अच्छा खासा रुपया कमात है, पता लागत है शहरवा में। और ऐसने हमहू से अगर जॉब मिल जाए तो कुछ तमाकू बीड़ी के जुगाड़ होइ जाए, घरे बैठा ही और कुछ अपन बातचीत होइ जाए। ढेर दिन बाद आया है, न पीबू अब? ले जाई? चल अभी न पीबू तो ले लेता ही जाई। आय, आय। बड़ा घाम चढ़ गया है, दिमाग खराब होइ जात। ए काका। हाँ बेटा। हमरे भैया कमा के आए गए शहर से। आए गए? हाँ। चला ठीक है, खुशी के बात यह है, यह हमहू बाल्टिया धई के आवत है तोरे घर। हाँ, हाँ, चला, हम चलते फिर आए। हाँ, ठीक है, बस। ए घरा में गैसिया नहीं है का? जहाँ देखा थे ये लकड़िया छितराए हैं कुल, और ये चूल्हे देखात है हमका। गैसिया का जनी कहाँ धई देहे हैं। इधर चूल्हे देखात है हमका। रुका पूछी अम्मा। अम्मा जी, गैस कहाँ पे है? ना, गैस नहीं बाटे, चूल्हा पे खाना बनावे पड़ी। अब इहो दिन देखे के परत है, एक तो गैस नहीं है, ऊपर से आटा सनवावत नहीं हमसे। मेरे से ये सब नहीं होगा, मैं नहीं बना रही रोटी। रोटी बनाने के लिए मना तो कर दिया, पर मुझे बनाना पड़ेगा क्योंकि मजबूरी है मेरी। चली देखी भौजी रोटिया बने कि नाही। भैया के भूख लाग बा, भैया कहीं जा देख के आओ तो। भौजी, ई रोटी आटा, ई तो रोटी कम, महादेव चोटी ज्यादा लागत बा। खुद से बना लो ना। भौजी, इतना गुस्सात काहे बाटू? बने द्या, भैया बहुत भूख लाग बा। तो बना रही हूँ, बोलो मत, ठीक है ना? मुझे जैसे बनाना आता है, मैं वैसे ही बना रही हूँ। भौजी पता नहीं का इंग्लिश में कहा दिया, कुछ समझ में नहीं आवत है। भौजी, हिंदी में नहीं बोल पाऊ तू का? नहीं तो। तू हमका काहे लखत बाटू? यहाँ गांव के सभी लोग गंवार होते हैं। लागत है भौजी हम कहते हैं बहुत अच्छा बाटे तू। थोबड़ा तो ऐसा दिख रहा है, आईने में जाके देखेंगे तो खुद ही डर लग जाएगा, ऐसी शक्ल बना रखी है। लागत है भौजी का आदमी बहुत महादेव नीक है। वो तो है ही, बचपन बाटे बहुत नीक। हम जात बाटे अब। हाँ, तो जाओ, यहाँ दोबारा दिखना। और ननकवा, का हाल ठीक है चाल है भैया? हाँ। और बाबू अरे तोरे भले हैं? हाँ। और अम्मा अरे? सब बढ़िया है। पता लाग सारस बियाह करके लाए, भौजी के ले आया। हाँ, हाँ, लाए हैं। भौजी के हमके कबर दिखावे ना, पता लाग सारा लड़की बहुत अच्छी होती। चला देख ले, हाँ, तो का सबका का दिक्कत है, देखे आराम से का। बियाहवा कर लिया भैया, मिठाइया नहीं खवाया यार। चला मिठाइया खाए ले, हाँ। ए भैया। हाँ। भौजी रोटी कम, शंकर जी के चोटी ज्यादा बनवत है। का बात? हाँ। अरे यार, उसका खाना बनाए में सहूर नहीं रहा। अब बाबू हरे माई हरे जाने। ई का कहत रहने? कुछ नहीं, हाल चाल पूछत रहा। कहा था आपने भौजी को यार। हमरे भौजी के बारे में तो बोले। अब हमरे भौजी ने का कहत रही? बहुत नीक बाटा तू। इंग्लिश में कही, लेकिन हम समझे नहीं कि हम इतना जान के एक बार नीक कहत हैं। पीछे में बोला जिन तू हमरे भौजी के बारे में। एके शकल तो देखा था, जौन शकल बनवाए है, जरूर वो एका इंग्लिश में गरियाए होए। और एका लागत है कि हमका बहुत मया आत है। का कहत भैया? कुछ ना, कुछ ना। और बाबू हरे खाना वाना खाए ले? कहाँ बाबू बे खाना खाएन? का भा? बाबू खटिया पउरा है, कतरी बिछाए हैं, उन कुल गोल गोल पेट दे बाटना के। लागत है बाबू पेट खराब है, तब बतावत रहनी, लेकिन बाबू वह मानते नहीं। ननकऊ? हाँ भैया। जा देखा भाभी के अपने हाथ बटाई ले। आवत है हम तई देर में। का हाथ बटाई? अरे भैया। अरे जय राम चाचा, जय राम चाचा। खुशी रहा बेटवा, खुशी रहा। बैठा। और भले रहा? हाँ, हाँ, सब ठीक है, और सब बढ़िया है। हाँ, उहे ननकउआ भाई आ रहा घर पा। हाँ। तो कोयर पानी उहे देत रहे गैया उइया का, तो कहेन कि हमरे भैया आइ गए हैं, हम कहे जाई मिल आई, भैया शहर से आए बाटे। हाँ, तो और सब ठीक रहा ना भैया? हाँ, हाँ, सब ठीक रहा। हाँ। कहा थे जौन उ तबियतिया तहा खराब रही, सुने रहे हैं, भले रहा था? हाँ, भले यही बेटवा, तबियतवा ज्यादा बिगड़ गई रही, दवाई करावत ही उन्हें बंगाली डॉक्टर के यहाँ, आराम बा भैया भाई, जानता है? चला ठीक है। ऐसे जेरा जियत है बेटवा। वो तो है ही है यार काका, का करे, सबके परेशानी है। हाँ। आजकल बुढ़ाई दाँव तो और बहुत परेशानी रहा। हाँ बेटवा, ये तो है। अब देखा था चैती बयारी बहत यह है, कटिया बिनिया के समय आइ गया है, छुट्टी नहीं मिलत आवे का। हाँ। हमरो कंपनी में छुट्टी भई रही, कहे चली घूम आई एक आध महीना घरे। हाँ। हाँ, तो मेहरारू लिया के आए हैं। चला ले काका, परदेस वाली तमाकुआ। सही भैया। हाँ, ले खा। हाँ भैया, सही कहा था। का भैया, भैकरा नहीं देखात है दुअरवा मोहरवा? उनके पेट खराब रहा ने। हाँ। रात बिरात पता नहीं का खाए ले रहे हैं। अरे। वह भाई नहात धोवत है। का बताई भैया, एन ऐसने है, जहाँ नौता में जात ही, पेल के पूड़ी चाप लेत ही, अ तो इनका पेट ना झरे भैया। हमहू इनका बहुत समझाई थे कि कम खा करा, ना मनते नहीं। अब आया हा तनी के दवाई ववाई देवाए दे, पेट झरा। हाँ, दवाइया ले गए रहन, शायद डॉक्टर मना करे रहन, हाँ। ज्यादा पूड़ी उड़ी जिन खाया। हाँ। लेकिन उन्हों जीभ हिया गदेला खान भैया है, एकदम गदेला बन गया है। पेट भर के खाए लेइहैं पूड़ी सूड़ी। हाँ। बताओ, तेलहू चीज खाए लेहन, पेट छूट गया उनके। हाँ, सही, बुढ़ापा आटे। जानता है भैया? हाँ। अबे हमका बहुत काम बा बेटवा, ला तमकुइया खाए ला, जाई अबे हम तनी के खेते बारी हमका जाए के है, ठीक है? चलते ही भैया, हाँ। चाचा, तमकुआ तो बहुत बढ़िया बनाए रहे हैं। हाँ, पुरान हाथ है बेटवा, बनत बनत आदत पड़ गया है, जाने। हाँ, सब तो कंपनी में काम करत करत हमू हरी हरी रगड़े और खाए ले। हाँ, चला ठीक है भैया, संझा मिला जाए। चला ठीक है काका। चलो देखी का बनाई दुल्हन। चला ननकऊ। का हो? ननकवा कहत रहन, तू कैसे रोटी बनवत रहू? तो मुझे अभी बनाना नहीं आता, पर मैं कोशिश तो कर रही हूँ बनाने की। ठीक सही बनाओ, नहीं बहुत बुराई होई। बनाऊंगी अच्छे से, मुझे भी पता है घर परिवार कैसे चलाया जाता है। हाँ, नहीं तो बाबू घरे बहुत डटिहैं हमका। ठीक है, मैं सुधार लाऊंगी, अच्छे बनाऊंगी खाना। हाँ, अपने हिसाब से बढ़िया काम करा करा बेहतर। का हो? का? अपन पतोहिया देखो। हाँ, सही तो है। नीक है। हाँ। हाँ, तो एक दाईं गोड़ धई के गए घरे में चली के दुआरा, एक दाईं पूछ। तोहका का पूछ, बुढ़ऊ? हाँ भैया, शहर के मनई, यही सहूरे शहर में बियाह करे। उहे तब। रोटिया देखो कैसे बनाए रही। इतनी मस्त बनाए तो रही। बहुत मस्त कि रोटी कम, भारत के नक्शा ज्यादा लागत है। वो तो रोटी कबो खाए है, स्पेशल रोटी है। अच्छा, शहर के मनई हैं भैया। का भा राकेश के बाबू? का भा? हमार अंतिम घड़ी आइ गया है, लागत है अब बचब ना। का भा? घबरा जिन, हम जाते हैं राकेश का लइके आवा। ए भैया, ए भैया। हाँ माई। ओ बाबू की तबीयत खराब है, जल्दी आवा। क्या हुआ बाबूजी को? पता नहीं क्या हो गया, देखूं तो जाके। क्या हुआ बाबूजी को? ये लो दवाई, दवाई लो, दवाई। ये लो बाबूजी, दवाई खाओ। पानी लो। बस, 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 रहने दो। अरे भैया, भले हमार पतोहिया शहर से लाया, लेकिन बहुत नीक पतोहिया लाया। कहाँ गऊ बहू, तनी अगवा आवा। बाबूजी, अब ठीक हो? हाँ, हाँ, ठीक है। बाबू, अचानक से कैसे तबीयत खराब हो गई? अरे, हम बचपने से बीमार रही। कोई नहीं, अब ठीक हो ना? हाँ, हाँ। इतना तो पढ़ी लिखी हूँ मैं कि तबीयत खराब होने पे कैसे किया जाता है। अच्छा, अच्छा। बबलू के भैया। हाँ। अब बाबू को आराम तो हो गया है, अब इनको लिटा दो, आप जाओ किसी डॉक्टर को लेके आओ। चला ठीक है, तनिक माई, बाबू के ख्याल रखे रहू, हम जाते कौनो डॉक्टर बढ़िया वाला पकड़ के लाई के इलाज करवा दी। ठीक है, आप जाओ जल्दी।